ए भौजी, भौजी हो, कहाँ भागी जाती है? रुका, महूँ चलत ही। अब के बलाए लिहिस हमका, ऐसे दुखी ही, हमरे घर से ना खिचड़ी आए ना कुछ। बूढ़ा हमरे ताना मारी मारी हमका दुखी केहे यहाँ। दुइ ठी देवरान जेठानी के बीचे में अतनी बेइज्जती। न जानी हमार भैया कौने दिक्कत में रहे, नाई पठाए। अब बूढ़ा के देखा बाण हम सुन सुन के थंग। का बहिनी कैठा, का होइगा? तोर तबियत नाई ठीक है का भौजी? ऐ नाई बहिनी, हमार तबियत ठीक है, बस घरे वालन के वजह से दुखी ही। तबियतिया खराब नाई ना, दुखा ज्यादा है। जनतिन यहाँ खिचड़ी का त्योहार आया है, आज हमार भैया नाई खिचड़ी लेके आए। अब आगे पाछे लेके जवन अइहैं तवन अइहैं, लेकिन बूढ़ा हमरे जिए नाई देती हैं। उनके दूनो जनी खिया से भर भर के आइ गा बोरवा, तो हमरे हिया से ना आए, वही बात के लिए इतना ताना मेहना दी, जीव कचाइ गा। अब घरे कामे मा मन ना लागत है। जात ही मटरी खेते में बैठब, वहीं एक आध किलो मटर तूर के लइबे, घुघुरी उघुरी बनाउब, वह खाब। खाबो नाय खाएन, खिचड़ी बनी रही, वह हम नाय खाएन। हमार तो त्योहार खराब कइ दिही बूढ़ा। यह मन कहत है नदी नारम कूद जाई, ताना नाय सुन मिलता है। ई तो गलत बात या ना अम्मा का, ई कौन बात याटे? बड़की अम्मा बहुत ज्यादा ही बोला थी, इनके बोली हमें बहुत खराब लागत है। अरे दुइ जनी खिया से आइन रहा, मान लग जने कौनो तकलीफ होइ गए होए, ए साल ना भेज पाए। अब आगे पीछे पठाई देइहैं, ना पठाइहैं तो ना सही कौनो, वही से तोरे घर का खर्चा खुराकी चलत है, फालतू का बकवास करत ही। पठइहैं तो हइये, आगे पीछे पठइहैं, लेकिन बात ये ना है ना, अगर इतना ही बोले होती तोहरे हियाँ से काहे ना आए, तब तो चल जाते। जवन जवन बात मोर बहिनी बोली बूढ़ा, करेजा फाट गया, कहत हियाँ दलिद्दरे का बिटिया हो, दलिद्र है तोहार माई बाप, तोरे कुछ अटत बटत है, जवन खिचड़ी आए, 1 किलो उर्द पठवत है, 1 किलो चाउर, और का पठवत है? ए बहिनी, जेकरे जौन औकात रहे, वह पठइहैं। एक बोरिया चाउर, एक बोरिया दाल, यही सब दुनियन के पठवत है। अब हमार भौजाइन के नान्हे नान्हे लड़िका यहाँ, जनतिन यहाँ, ज्यादा तिलवा गुड़ उड़ ना बनाई पउती, ज्यादा लड़ुआ अड़ुआ, लड्डू अड्डू ना भेज पउती। अब उनके सबके है वह गोलैया वलैया भर के आवत है, तब ओतना उनका बखान करिहैं, दिन रात बखाने मरी जइहैं। चटनी यहाँ जैसे, हम तो बहुत दुखी है। हमका दलिद्दर एक बिटिया हरवाहे का, चरवाहे का, ना जानी का का कहीं। एक बात बतावा, हमार माई बाप इतना नाई अमीर रहे, तो हम ताना सुनी रात दिन, बियाह के 10 साल, 15 साल होन जाता है। ई तो गलत बात या भौजी। का गरीबे के बिटिया नाई होती? और जवन तू मांगी तवन आज तक पायू। हाँ, ई है लादी लादी नाई देहे, हमरे सब नाई देखत रहे ने कि चाचा आवत रहे, कतरा सामान लेके आवत रहे हैं। अब ई है कि इनके दुइ जनी खिया से ज्यादा नया प्रचलन फैला है, तो ज्यादा घमंड दिखाए बाटे। ई आदत हमें चाची के बहुत खराब लागत, बड़की अम्मा के सारी। बहुत दिमाग खराब होता। तू दुखी ना हुआ भौजी, अइहैं भैया, आगे पाछे अइहैं। अइहैं तो, लेकिन अब देखा काव लावत काव ना, बूढ़ा के मुँह जानू कोवा यस फैल गा है। अब ये उमर में भौजाई नैहरे मा है, ई ना खुल के कहत बनत कि यहो पठाई दू, वहो पठाई दू। सब सोचिहैं निज दलिद्दर है यहाँ, लेकिन ये ना माना चाहती। इनका तो चाही इनके मुँह भकवासा जाए, भरा जाए। अब हम खुल के कह ना पाइती दे दे, अब उनका सबका जवन जनात है तवन देत है। पुरान रिश्ता होइ गया, नए के टक्कर में थोड़ी रहे। अरे तू दुखी ना हुआ, अइहैं, फोन उन कइके नाई पता लगायू कि काहे के ना आए भैया? ए बहिनी, फोन कइके ही थोड़ा पूछत बनत है कि खिचड़िया पठवत यहाँ अम्मा कि ना, भैया अइहैं कि ना, का मामला है? अब अपना से आवे तो आवे, कोई मांगे से होत है हो? जीव दुखी ना होए, ना भेजबे हुए, मान ल गोहूँ सींचे में बाझा होइहैं, अकेले हैं, या भौजी के दुख तकलीफ होए, लड़के वड़के बीमार होए, ना करत बनता कि हमरे घर खिचड़ी लेके आओ। हमरे बियाहे के दसन साल होइगा, अब ऐस कहत बनत है, नए नए में चला एक बार का तब्बो करा। बतिया तो सही न कहत है भौजी, यस नाय बनता है, वह निहा दिया है कि अगर नैहरे वाले मौके पर ना पहुँचे तो सास है नंद ना जिए दिए। ई कवन बात आटे? अब बुढ़ंचा का नाई देखात है कि एतना दिन होइगा बियाहे का, नाई देहे तो नाई सही, कौनो नई नवेली है जौन ताना मेहना दे। और काहे कोई ताना मेहना दिए? जेकरे जौन होए तौन देबे लेब करे। रोए रोए आवत है सुबेरे से कि न जानी हमार भैया कौने दिक्कत मा, जवन अबहीं तक न त फोन के न कहे दीदी अउबे। सबके तीन तीन दिन पहिले ना आइगा। हमार करेजा फाटा जात है, हमार भैया ना आए अबहीं तक का। बहुत दुखी है बहिनी, कैसे कही, कही वही ना घरे नाई तो कहीं रोना रोवतिया चारों ओरी। आज तालुक कौनो बात सुनी जौन हमसे कहे रही या इहे कही अउबे, लेकिन बड़की अम्मा की आदत हमका तनिको ना नीक लाग। अगर कौनो दिन अब कुछ चर्चा की तो हम सुनाइन देब इनका। चला ठीक है भौजी, चला हमहू खेतवे कोरिया चलते, हमरो मटरिया फरी बा, तूरी लाई। आप सबका वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए, लाइक कमेंट और शेयर जरूर करिए।